भइल बियहवा फूटल करमवा, सुन ल हमरी अम्मा हो। एक तो मिलल करिया बलमवा, दूसरे हवै निकम्मा हो। सेंट मारि के झारि के जुल्फी घूमे दिनवा रतिया हो। सास ससुर के माने नाही पियवा हमर बतिया हो। टूट गए अरमान जितना रहे दिल के लंबा हो। एक तो मिलल करिया बलमवा, दूसरे हवै निकम्मा हो। पिया पगलटवा हाय रे माई, केतना हम बताई हो। करम फूटि गए मोटका के, हम तोहसे काव छुपाई हो। भइल बियाह मोर फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो, सुनिला हमरी अम्मा हो। एक तो मिला करिया बलमवा, दूसरे हवै निकम्मा हो। कहूँ गा होइहैं नद्दी गाड़ू, पिए पाए परा होइहैं। हे नहीं तो जुल्फी झार लीहैं, निकर दीहैं। ए, का जानी का हमरे सखी के फोन आवत है, नाई उठाए पाएन है। कहूँ आए न धमके ही, कढ़ी भात बनाए हन। सखी, ए सखी, का करत हियो? लिया, शैतान के नाव लिहन, शैतान हाजिर होइ गए। यहू बुजरो मरी जाथिन बियाह करे बिना। मार छन बिछन भए हिन बियाह करे बिना, भतारे के लगे जाए बिना। जइहें जुड़इहें, जवन पइहें तवन देवे जानी, जवन भतारासी भए हिन, रंडाव नहीं कहे। आओ घरे हम है ही। या सखी, फोनवा काहे नहीं उठावत रहिउ? तोहरे ये सत्या नाई रहतन, यहर वहर मर्दन के लगी के डुडुआते नहीं। घरे रही त चौका बर्तन करीत है, गोरू बछरू करीत है, बियाह गवन होई गवा है। जा ए सखी, तू तो जवन नियर बोलत है कि का बताई। अब भाई कौनो वनाए परे तो काव कहाए कि ई बिटिया कस है। काव क्यों काव कही? अज्जा साहिब कस कही था? आ बैठो, बताओ काहे फोन आए रही हो सब तियार? पछला हरवा, पछला हरवा। ए सखी, का बताई, तू अपने जियरा खा लया, कुल चीजिया तो जनते है यो। आ सखी, हम जौने से प्यार करी था, जैसे बोलित बतुआई थे, आज 5 साल होई गवा बोलत बतुआत। अब हम बियाह करे के सोची थे, वनी से हम बियाह करब नाई, जहर माहुर खाई लियब। तब जो जाते नाई, जहर माहुर खाई नाई लेते, का तय हमसे कहा थी साई के? हे सखी, तोहरे लगे आएन हम विचार विमर्श करे, आ तू तो जोन मेर बतियात हो कि का बताई दी हम, जैसे 16 भैंस तहां यही लागे बियाए मारे हुए। 16 ठौर नाई, 16,000 भैंस बियाए मारे है। आ जोन तू ई करत हो सखी, नीक नाई करत हो। 100 बेरी समझाए भयन है, अब अपने तुहे जाति जाए गड़हा में गिरक है, तो तहार मर्जी। और बाकी मने के माई दादा डाल दिए थे, पर तू अपने गिरा चाहत हो तो कौनो बात नहीं है, गिरा वहीं जाओ। तहार बहिन रिसियान है, तहार जीजा रिसियान है, वही बियाहे विधि। घर में सब खिलाफ है, तो तू बियाह करत हो, तोहरे अकिल बुद्धि है कि नहीं? तब सखी बताओ तुहिन हम का करी? हम बियाह न करब वैसे तो जी न पाइब। आज 4 साल से ते बतुआई थे, हमारी इज्जत लीलाम होइ गा है। तब बहिनी का पूछे है, तब करो बियाह। 4 साल के बात नाई है, 4 साल के तुहे कब दुख होई? जवन जीबू 40 साल, रोइबू ही, झंकबू तब ही काबू कि हमार सखी कहत रही और हम कहा नाई माने। अरे बच्चा, हम ओकरे पूरे घर दुआर खानदान के ते जानित है। पिए पाए परा रहत है, वैसे तू का जानी का फंस गई हुआ बियाह करे ला रही हूँ। मने हमरे पितियाउत बुआ का लड़िका हुआ है। हाँ, और तू हमार सखी हुआ स्कूले के। अब जाए दे, जब तहार जीव दीदा वनी हम लागी है, तो तू जानो तहार काम जाने। है बहिनी, हमार बतावे के फर्ज है, हमार सखी है उ, काल का कुछ होई तो है तो हमहू को दुख होई। हमसे पहले से बोलत बतियात ही फोने से। और लइके हमरे भइवे के रिश्ता बतुआत हियो, पर हम बहिनी तो बताए दीत है, और तो का बताई हम। हे सखी, तहार कुल बतिया सही है, लेकिन हमरे करमवा मुहा है तो हम का करी बताओ? अब कहूँ जाई बियाह कइ ली, वो मानस ना नीक निकरे, वो मनसेधू हमारे से पियत खात निकल जाए, तो हम का करब बताओ? हमरे नसीबिया में वही है, यही मारे तो हम पगलान है ना। तोहरे नसीबिया में नाई है, तू जबरदस्ती उन्हें अपने नसीबे में लावत हो सखी, पर तू समझ नाही पावत हो। अब जाए दियो, तहार प्यार मोहब्बत का मामला है, भला एमा हम का बोल सकित है। अब बहिनी जोन रहा, कौनो चीज तुहसे छुपाए नाई हन हमरे बुआ के घर के। जवन कुल है, जवन कुल तुहें बताई दिहन है। हमरे बुआ जानी पावई, तो हमें 101 गारी दिए, पर तबहु नाई डराने। हम कहन जाए दिया, कौनो बिटिया के जिंदगी है, दिन ब दिन बेचारी रोवे, ऐसे बढ़िया हमें जवन कुल पता है, तवन कुल तो हम भला बताई दी। अब भले हमरे भाई हुए, बियाह हुआ चाहे ना हुआ, हम केहू के बिटिया के इज्जत से खेलना नहीं चाहत रहन। अब बताए दिए ना, अब आगे तहार मर्जी। हाँ सखी, तू तो आज तक हमार साथ दिहू, हमें तू ई आपन सखी समझू चाहे भौजाई समझू चाहे जौन समझू, एक एक बात बतायू हमें तोहरे बुआ के घर के। अब हम वकील तो का करी सखी, अब हमरे कुछ बुद्धिये में नहीं आवत है, कोई ऐसे कुल हमें देखात है। अब बताओ का कर ली हम, जवन तू कहाओ सखी तवन भर हम करी, जवन कहाओ। देखो बच्चा, तू हमरे कहे तो करबू ना, जवन तहार दीदा वो मन करी, तवन तू करबू। जब जे अपने माई दादा और बहिन और जीजा के कहा नाई मानिस, जेकर बहिन भल भल कहिस कि "हे बच्चा ना कर बियाहवा, ये बच्चा ना जिद्दिया, अरे औरो का तो हेर देब, औरो का तो हेर देब," पर तुहे ना, ना, "अरे दीदी, तू हमार घर नहीं चाहती हो, हमरे धन है ज्यादा, ये हमारे तू ये मेर कहाथी हो।" तब तू यह कुल में जब अपने बहिनी का कहाथी हो, अपने जीजा कहाथी हो, तब ने हमरे लोगन का तो बतिये जाए दियो। जब तू अपने बहिन के कहा नहीं मानत हो, तो आगे जाए के भोगबू बच्चा। अब जाए दियो, जौन होई जौन देखा जाई। अब करम से बढ़ के केहू हुआ थे, करम प्रधान हुआ थे। अच्छा सखी, तब चलित है। अब बियाहवा के जैसे दिन तारीखिया पड़ी, तैसे फोन आई तो है। आयु, आए पायो तो बियाहवा में। अब तू जाओ, तोहरे यही महीना, 2 महीना में बियाह ठने, और हम आए वाए ना पाइब। जानियो कि नाही, हमरे बूढ़ा ही नहीं अकेल, उनके गोड़ टूट है, प्लास्टर लाग है, तो हम आए ना पाइब बच्चा। पर बाद में जरूर तोहसे मिले आइब हम। काहे सखी, अपने बुआ खिया ना जाबू बियाह में, अपने भाईवा के बियाह में? नाही बहिनी, नाही जाए पाइब। अपने ससुराल से हुआ कि भाई भौजाई से हुआ। अरे पर हम तोहसे मिले आइब, तहार प्यार देखे आइब। जौन तू कहवा नाई मानत हो ना, देखे आइब बच्चा, हम आइब, 2 महीना बाद ही आइब। आगे का वीडियो हम देंगे सेकंड पार्ट में, जरूर देखिएगा। कल मिलेगा 12 बजे के अंदर अंदर तक।